कहूँ ना छोटकी, केहू से कम नाही है। उहाँ सास और ननद चाय खातिर हल्ला मचाए हैं, आ तै कुल कमवा छोड़ के मशीनिया से धान कूटत है। जा पहिले चहिया बनाए के दे आओ तो, मार चहिया खातिर हल्ला मचाए हैं। तनी से एक कप चहियो बनावे लायक नाहीं दीदी। बड़ी ननद है, उनके इज्जत करी थे, कुछ कहते नहीं। कहीं छोट ननद होती न, बढ़िया से बताई देइत उन्हें। जितने चुप लगाए रहो कि काव इनके मुँहे लागी, चली आपन काम कइ नाई, उतने पीछे लाग रहथिन। माई बिटिया एक होइ जाथिन जब बिटिया आवत है। जाए दे छोटकी, कौनो सब दिन के लिए आए हैं। जाए पहिले चहिया बनाए के ओइ लोग के दे आ। अब काव काव हम करी, इहाँ करी कि उहाँ चाय बनाए के देई? तुहू कम नाय है, ई नाय बनत बा, तुही चहिया ले जाके बनाए के ओइ लोग के दे आओ। चहिया बनाए के कहे, चहिया तो बनाए के दिहू नहीं। आए कि यहाँ तोहरे लोग के मीटिंग होत बा, बोलाई का अपने बिटिया के? बोलावे के नाय होई माई, हम आए गए। के तोर बतिया नाय मानत बा? दीदी, कहाँ के बतिया नाय मानत बा? मानत तो है तोहरे माई के बतिया, कहत तो है जाते चहिया बनाए के दे देते। बाप रे बाप, अबहिन तक चूल्ही अगिए नाय बरा। बताओ, 8 बज गए, कब खाना पीना बनी? का करत हइन कुलिन? अबहिन तक चदरा तान तान के सोई हइन। एहमन हमरे भौजइयन के गलती नाही बा, कुल गलती हमरे माई के है। आज माई अगर हमार कड़ियल रहते तो 8 बजे तक चदरा तान के सोई ना रहतीन। माई तो हमार पड़ गई सीधी, यही से कुलिन जौन मना में आवत है तौन करत हिन। केहू 8 बजे सोए के उठे, चाहे 10 बजे सोए के उठे। काहे कि जानत हइन, सास तो सीधी हइन, कुछ बोलिए है ये नहीं। यही लिए जेकरे जौन मन में आवत बा तौन करत हइन। लेकिन इतना जान रखो बहिनी, सास भले सीधी हइन, लेकिन ननद ना सीधी बा। नैहरवा आए है, जितना दिन नैहरवा रहब उतना दिन ये लोग के कनवा ऐंठे रहब। बताओ ले, ई कौन आदत है? सबके घर में खाना पीना 6 बजे बन गए और हमरे घर में देखो 8 बज गए, अबहिन तक चूल्ही अगिए नहीं बरा। माई है रे, ए माई। का कहत है बिट्टी? ई कुल का है? यही मारे बलाए है बिट्टी, इहे पूछे खातिर। इतनी बड़ी होए गए, तोर बियाह, शादी, गौना, दोंगा कुल होए गए, तोका इहे ना पता कि ई काव है? अरे भदेली तो है। यही से न माई तोरे ऊपर गुस्सा लागत है, तोका हम भदेली देखावे के बोलाए है। तही तो कहत है ई काव है। तोर इहे सिधाई लइके ना तोर पतोहिए तोरे मुड़े बैठ के नाचत हइन। तोका हम देखावत है काव, तो तै हमसे कहत है काव। कहत है 8 बज गए, अबहिन तक चूल्ही अगिया काहे ना बरा? त ऐसे कहबे बिट्टी तब न हम समझ पाइब कि ते का कहा चाहत है। अब तोका कैसे बताई बिट्टी हम, सबके घर में खाना पीना 6 बजे तक बन गए और हमरे 8 बज गए, अबहिन चूल्ही अगिए नहीं बरा। सबेरवा दूनो पतोहिए उठी रहन बिट्टी, चूल्हिया सैंत पोत के पता नहीं सोवत हन कि काव करत हन, इतना हम नहीं जानित। अब जब वे लोग के मन कही तो आके खाना पीना बनइहें, तब तक हम लोग भूखी पियासी बैठी रही। देख माई, एमे कुल गलती तोरे बा, तोरे गलती हम देब, पतोहियन के गलती नाई देब। तहीं अगर मुड़िया पे ना चढ़ाए होते ना, पतोहिया सबेरे उठ के खाना पीना बनाए न होतिन। 8 बजे तक अबहिन तोरे चूल्ही अगिए नहीं बरा। आज तै अगर तनी से कड़ियल रही होते ना, तो का मजाल इतनी देर तक तोर पतोहिया सोई रहती ना, चूल्ही आगी ना बरते। देख बिट्टी, हमार तो दोष दिहे ना, का हम चाहिब कि हमरे खाना दुपहरिया बने? जब तोर दूनो भाई अपने मेहरिया कुछ ना कहतीन तो हम काव कहे जाई? अपने ही लोग के 7 बजे सोए के उठी, के 8 बजे सोए के उठी, तो पतोहिए देरी से उठबे करिहें। तै तो सास है रे माई, तै अपने पतोहियन के कुछ नाहीं कह सकते। हमहू अपने ससुररिया में रही थे, 4 बजे उठ के दुआरा मुहारा बहार के चौका बर्तन कई के नहाए धोए के 6 बजे तक खाना बना के रेडी कइ देई थे। कहियो 6 से 6:15 नाहीं होते, नाहीं तो ना बूढ़ा बुढ़ऊ कच्चे चबाई जइहें हम्मे। आ एक ठू तै है, नमवे के सास बनी है, पतोह के कैसे रखा जात है तोरे कुछ अइबे नाहीं करते। तो का करी बिट्टी, जाए के मारी गरियाई? अबे मारी गरियाईब तो बदनाम होइ जाईब। मने ये कहिए सास खचड़ी है, पतोहिया के सतावत है। यही से बिट्टी चुप लगाए रही थे। चलो भाई, जब सोए के उठबू, कम से कम खनवा बनाए के देबू, खाए के तो पाइब। तोसे कुछ नाहीं होई माई, अब जौन कुछ करे के होई, हमही करे के होई। तू माता नाहीं, गौ माता बन के बैठी रहे ही। अब तक तो यहीं बैठ के पागुल किहा कर, जब वो लोग के मन कही लाके दइहें तो खाए, नाहीं तो भूखे पियासे बैठी रहे। लेकिन हम ओहमन के ना है, जात है उन्नन के ऐसन हड़हड़ाइब कि आके दौड़ के खनवा बनइहें। अबहीं जनतिन ना हम कैसन ननद है, जै दिन खातिर नैहरवा आही, उतना दिन खातिर ये लोग के कनवा ऐंठ के रखे रही। हम तो जानत रहे कि हमरे पतोहियन के हमार बिटिवे सुधार पाई। हम तो कुछ ना कह पाए। देखो ना हमार बिटिवा आए बा, कैसन ये लोग का नकेल कसत है। कुचुर कुचुर आँख करे बार भयल झउआ, कुचुर कुचुर आँख करे बार भयल झउआ, बलम हो ले अउता तेल गमकउआ, बलम हो ले अउता तेल गमकउआ। तोहरे फूहरपन के सोर पुरा गउआ, तोहरे फुहरपन के सोर पूरा गौआ, छछुनरो का करबू तेल गमकौआ, छछुनरो का करबू तेल गमकौआ। लाज शरम बोल के तोहरे कुछ बाय कि नाही? कौने बतिया के लइके? केतना टेमवा होत बा, तनको तोहरे कुछ खियाल बा? कब खाना बनी, कब सब केहू खइहें? इहे एतनी बतिया के लइके केतना तू हल्ला मचाए है दीदी। सबेरे उठे, नहाए धोए, अब सोहागिन है, इतनी बार ओर झार के सेन्ही टुकली नाहीं करीब। ई सबेर है, एक तो 8 बजे सोए के उठबो करबू और नहाए धोए के चौवा चंदन लगावे बैठी जइबू। सोए उठ के पहले खाना पीना बनाए लेतू तो ना होता है, ओकरे बाद ई कुल करतू, जेतना चौवा चंदन पोते के रहा पोततिउ। और तोहरे लोग इतनी मनबढ़ू होइ गयू कि माई की कौनो बतिया सुनबे नहीं करतिउ। माई कुछ कहत है तो ओकर जवाब देतिउ। के तोहरे माई के पीछे लाग रहत है? उल्टे तोहार माइये हमरे लोग के पीछे लाग रहत हिन। कहियो कहिए दाल में नमकवे नाई बा, कहियो कहिए हरदिये नाई बा, कहियो कहिए ढेर के मिर्चवे झोंक दिहू। उहे खानवा सब केहू खात हिन तो खानवा बढ़िया लागत है, खाली तोहरे माइये के खानवा खराब रहत है। और कुछ कहा तो कहिए उल्टे जवाब देत है। खानवा तनी कायदे के बनैबू तो माई काहे कहा जाए कि खानवा नाई बढ़िया बा? का माई के सींग जाम बा कि तुमसे कहा जाए खानवा नाई बढ़िया बा? कि ओकर पतोह के पीछे लागे के आदत है? दीदी, तोहार ससुराल ना है कि जौन तौन बोल लेबू, हम लोग सुन लेब। ई तोहार नैहर है, तनी भौजाई लोग के कायदे से बात किया करो। तोहार कहा के मतलब का है? हमार बियाहवा होइ गए, हम पराई होइ गए? दीदी, ई तो हम नाय कहे कि तू पराई होइ गए हो। नाही, तोहार बतिया हम बहुत अच्छी तरीका से समझत हई। तोहार कहे के मतलब इहे है ना कि हमार बियाह होइ गए, हम पराई होइ गए, अब नैहरे में हमार कौनो हक ना है, इहे न कहे चाहत हऊ? हे भगवान, इहे देख लेव, का दिन आए गए। जौन भाई के संगे खेले, कूदे, पढ़े, लिखे, भौजाई के अउते हम पराई होइ गए। भाई बहिन से दूर कराए देत बा हमार भौजाई। ए माई, ए माई, ए माई, जल्दी आओ, जल्दी आओ, जल्दी आओ। काव कहत है बिट्टी? अब इहे देख ले, तोर पतोहिया काव कहत बा हम्मे। काव कहत है रे दुल्हनिया हमरे बिटिया के? कहाँ हम तोहरे बिटिया काव कहे है? ई तो खुद आए के नौटंकी करत हइन। हमरे खुदे नाय समझ में आवत बा काहे ऐसे नहीं करत हइन। अब तनी तू ही बताओ अम्मा, सबेरे से उठी है, देखे रहू कि नाही? ऊ तो देखे रहे है। जानत ही दू ठे हमरे लड़के पड़के हइन, सोए उठ के वो लोग के तैयार कइके टिफिन उफिन बनाए के दे के स्कूलिया पठाए के तब न खनवा पिनवा बनाइब। सबेरे सबेरे अपने लड़कवन के लिए टिफिनिया बनाए सकत हू, दुई रोटी तनी हमरे माई के लिए ज्यादा नाय बनाए सकत हू, हमार माई तनी नाश्ता कइले। माई हमार का भूखे पियासे रही, उ बैठ के अगोरी कि कब बनैबू, कब ओका लायक खाए के देबू, कब उ खाई। दीदी, तू नैहरवा में कुछ ज्यादा नौटंकी नहीं करत है। काव नौटंकी करत है? कहाँ गए हमार भैवा, तनी ओका बुलाओ तो। का रे ए रामदयलवा, तोरे सुनाई ना देत बा तोर मेहररुआ काव कहत बा? एकदम मेहर बसुए होइ गए का रे? केसे ते कहत है बिट्टी, उहो वही में के बा, खाली अपने मेहररुए के सुनी, तोर नाय सुनी। कैसे नाय सुनी? ओकर बड़ी दीदी है, कौनो ओसे छोट नाय है। कुल गलती न माई तोरही में बा। जाए दे, केकरे में गलती बा, केकरे में गलती नाय बा। जा तनी ते चहिया हमरे लिए बनाए दे, पता नहीं कब खनवा बनी। काहे हम चहिया बनावे जाई? का करे दू दू ठो पतोह लेके आहे? दू दू ठो पतोह रहत भर हम चले बिटिया चाह बनावे। खाली पतोहिए लाए से नाय होते, पतोहियन के कंट्रोल में रखे के होत है। हम तो ठहर गए बिटिया, कहीं तोरी जगह हम सास रही होइत ना, पतोह के कैसे कंट्रोल में रखा जात है, अच्छे तरीका से हम जानित है। बतिया ना मनतिन ना, उठाए के पटक देत, कोहड़ा के नाई फट जातिन। एही मारे तो नैहरवा अइबे करत हिउ, जौन काम सास नाय करिहे तौन एक बिटिया करी। देखो दुलहिन, जब तक तू हमरे बिटिया के मुँहे लागत है ना, तब तक जाए तू चहिया बनाए के लायक हमें दे दे। तू कम से कम पहले चहिए तो पी लेइत, ओकरे बाद मन कही तो खनवा बनायू, ना मन कही तो ना बनायू। का हम टाइम से तुहें खनवा बनाए के देत नाय रहे है, लेकिन जब से तोहार बिटिया आया है, इनके बोलिए ऐसन है कि मना कहत है खनवा बनावे के, लेकिन बनाई तो नहीं। जाओ खनवा बनाओ, जाओ, जाओ, जाओ। का कुकुर है का जौन दुरियावत है? बिटिया है, बिटिया के नैहर में रहियो। चलो जाओ यहाँ से, जाओ, जाओ, जाओ। कैसन बड़ी ननद से गाला बजावत हैं, सहूर चवन्नियो भरे के नाय बा। जाए दे बिट्टी, कुछ ना कहो, तै तो बोल के चली जेबे अपने ससुररिया। रहे के बा हमें पतोहियन के संगा। रहे के बाद का एकरे मने मुड़े पे नचिहे? नैहरवा आ है का करे के? कनवा ऐंठ के रखिब, कुल कमी तोरही में बा। ए लोग हमसे नाय सक पइहें। कहूँ ना छोटकी, केहू से कम नाही है। उहाँ सास और ननद चाय खातिर हल्ला मचाए हैं, अ तै कुल कमुआ छोड़ के मशीनिया से धान कूटत है। दीदी, इहो कुल कमुआ करे के होई कि नाही? करे के बा, उ तो हमहू जानत हई। तै का करे करत है कुल कमुआ छोड़ के? छोटकऊ से कहन कह दिए, वही कह दिए होतिन। उ टांग पसार के सोवा है, नु करी है। अगर करही लायक रहतिन तो का करे हम करित? जा पहले चहिया बना के दे आओ तो। मार चहिया खाती हल्ला मचाए हैं। तनी से एक कप चहियो बनावे लायक नाहीं दीदी। बड़ी ननद हईन, उनके इज्जत करी थे, कुछ कहते नहीं। कहीं छोट ननद होती न, बढ़िया से बताई देइत उन्हें। जेतने चुप लगाए रहो कि का इनके मुँहे लागी, चली आपन काम कइ नाई, ओतने पीछे लाग रहथिन। माई बिटिया एक होइ जाथिन जब बिटिया आवत है। जाए दे छोटकी, कौनो सब दिन के लिए आए हैं? अरे 2-4 दिन के लिए आए हैं, फिर तो चलिए जइहें, फिर आराम से हम लोग रहा जाई। जय दिन रहिहें ओतना दिन तो हमरे लोग के नाको चना चबवाई देइहें। का हम्मे नाको चना नाहीं चबवावत हईन? तोसे ज्यादा तो हमरे पीछे लाग रहथिन। अब जाए दे, काव धनवा लइके पड़ी है, जाए पहिले चहिया बनाए के लोग के दया। अब काव काव हम करी, इहाँ करी कि उहाँ चाय बनाए के देई? तुहू कम नाय है, ई नाय बनत बा, तुही चहिया ले जाके बनाए के लोग के दया। आए के कहत है हमसे। चहिया बनाए के कहे, चहिया तो बनाए के दिहू नहीं। आए के इहाँ तोहरे लोग के मीटिंग होत बा। जेतने चाहित है पतोह के कुछ कही ना, ओतना जानबूझ के हमरे बिटिवा से कहवावे चाहत है। अब्बे आए के हमार बिटिवा चार ठो बात तोहरे लोग के सुनाई, सुने में अच्छा लागी? खनवा बनावे कहे तो खनवा तबहिन तक बनायू नहीं, जब कहे तनी चहिया बनाए दो, चहिये पी लेई, तो आए के इहाँ मीटिंग करत है तोहरे लोग। अम्मा उहे कहे तो आ रहे छोटकी से कि जाए तनी चहिया बनाए के दे आओ। अम्मा देखत है कि हम धान कूटत है। मने अब तोहरे लोग एक कप चहियो बनावे लायक ना है। तू धान कूटत है, तू आहिन तू से कहे। देखत है हमरे समझाए से तोहरे लोग के बतिया समझ में ना आवत बा। अब हमार बिटियो आए के तोहरे लोग के समझाई। सीधवा के मुँह कुत्ता चाटत उहे वाला हाल तोहरे लोग हमरे संगे किए है। बोलाई का अपने बिटिवा के? बोलावे के नाय होई माई, हम आए गए हई। के तोर बतिया नाय मानत बा? दीदी, कहाँ के बतिया नाय मानत बा? मानत तो है तोहरे माई के बतिया, कहत तो है जाते चहिया बनाए के दे देत है। ननद के देखते ही सीधी होइ गईन, ननद के आगे केहू के बोलिया ना निकरते। तू काव खड़ी है? तुहें अलग से काहे के पड़ी खनवा बनावे के लिए? कि उहो हमार बिटिवा तुहें समझाई?